जीजी, ये ऊपर ऊपर का दू ठो निकाल लिया। दुई ठो निकाल ली, मने तोरे कहत लज्जा नाई लागत है रे घुघुटाई? आ? दू ठो निकाल के का करी? हाथी के मुँह का जीरा। अरे तो जीजी, जब हमरे थोरे बाटे तो हम थोरे दीत बा, का करे हाथी बन के बैठ गए है? अच्छा महारानी, हमरे झिनकुआ के पप्पा रहत रहे, सीजनवा भर बोरा, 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 बोरा अमरूद तूरी, तूरी सबके घरे पहुँचावत रहे, आ सभा गटकती रही, गपर, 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 गपर मारे रहती रही है। अब असा नाई बाटे, त ई नाई कि हाँ लाओ दू चार झउआ तूरी का बड़की जीजी किहाँ पहुँचाए दी। लइके आई त देखा दू ठो, लइका ढोली जा हमरे आँखी के सामने से नी, हमें नाई चाही। लेकिन त एक बात का जाने रहे हो कि आज का आज हम एक बोरा अमरूद लाइब, एका खातिर हमें चाहे जो कुछ करे के पड़े। आ ऐसे तहरा दोनों जनी आँखी से देखबू, आँखिया फला फला देख लिहियो। आ दोनों जन का का करे कहा तू जीजी? हम त तुहा कुछ नाई कहन कि दू ठो ले लियो कि एक ठो ले लियो। हम त कहते कि जीजी हम जौन लिहा बाटी कुलिया ले लियो। नहीं चाही, हमें केहू के दिन कौनो चीज नहीं चाही। हमें झिनकुआ बप्पा के याद आवत बाटे। रात रहे जब कौनो खान चीज नहीं लाला हम देत रहे। हम खातन गाँव गली टोला मोहल्ला सब खाए खाए अघात रहा। हरे रामा सैया गए परदेस, खबर ना लीनी रे हारी। गए विदेशवा ना भेजे संदेशवा, मन माया है अंदेशवा हो राम, कि हरे रामा कौनो सवती बस कीना, खबर ना लीन रे हारी। कि हरे रामा कौनो सवती बस कीना, खबर ना लीन रे हारी। कि हरे रामा पिया गए परदेस, खबर ना लीनी रे हारी। ये हमार बड़की जीजी काहे इतना दुखी हुआ तू जीजी? आ, सबके सभा बहिरे आवत जात हैं, लौट के आई हैं जीजी। अरे जीजी, चला, चला, हमरा साथे चला। हम तोहे एक बोरा नहीं, दो चार बोरा अमरूद तुरवाई देता है। अरे का बात है ना कि वहीं धर दिया रहा ना, तो तारी का है, बटोर कहीं दे देन, पर कुकुर सुसु कर दी से जीजी, यही नाता तुमका नहीं देते। चला हमरे साथे। ये हमार बड़की जीजी, हम तो कुछ सुनन है जीजी। बूढ़ा कहत रही है ना, बूढ़ा कहत रही कि 5 किलो, 5 किलो माल मिट्टिया लगा गछिया बनाई सी मोटकी, आ कुल लुकवाई लिहिस, कुल लुकवाई लिहिस। कहा जीजी, सही बतिया कहत है जीजी? अब का सही बतिया कहत हिन रे ललकी, तू जानत ही, बलाय लिही है बिटिया, दमाद, नातिन, नातिन, पूरा फौजी है। त मने हम का लुकवाई लिया, अब का वो सब खाई ली है, सब कुछ खाए पी के चटकी। दुई रोज से बनाई थी, बनाए बनाए मरे न, अब आई सिरिज ली। हाँ, लुकवाए हैं, थोड़ा जरूर लुकवाए हैं, बाकी सोचित ही ना कि जब जाए लगी हैं, तब बांध ही दिया। अब या बहिनी, जानत है, पहुना है दामाद जे, बस दुई चार रोज नीक लागत ही, 8 रोज से टिकी ही न, बताओ। आ? कवन चीज दोनों टेम बनाए के खवाई? अब चली थी, आज पाई जाबे का बोरा अमरूद, एक तसला अमरूद का तरकारी बनाई। हाँ। अरे मोरी मैया, जा हमार बड़की जीजी, अमरूद का तरकारी तो हम ना खाएन, ना बनाएन, ना सुने हन जीजी। अरे वाह, देखी नाही, साग सब्जी तरकारी सब चीज का बनाता है, खाली तेल मसाला हुए के चाहिए। अब जल्दी जल्दी जीजी अगवा गोड़ा बढ़ाओ, नहीं कुछ ना पाइबू जीजी, कुछ ना पाइबू। देखा, देखा हमार बड़की जीजी पहुँच गई। कैसन लाग पेड़वा अमरूदवा का? अरे मोरी माई, अरे दादा, एका देखी कता हमार अखिया चौनी आगे दादा, ऐसन का अमरूद, ऐसन का फरा। अरे दादा रे दादा, हमरे मुँह में तो पानी आइगा पानी। अरे हे लौकी देखी नाही, ला तू राजा कौने मेरे, तू राजा ले ली, तोड़ ली। जौली का हम तूरब, जौली के पेड़े का कुल फरवरा ना जाए, तौली का हम तूरब, आ तरा कुल ले चलब। कुलिया तूरी लियावे, एक बोरा पहुँचाई देब अपने नैयरे, एक बोरा अपने बहिन किया, एक बोरा अपने बुआ किया, आ एक बोरा अपने भौजी के नैहरे। हाँ, हाँ, जीजी, पूरा कर ले अपने मन के मुराद, फिर ना मिली ऐसन मौका। मिली मौका, मिली, हम तहरा तीनों जनी का तमाम मौका दियाब। अबहीं हमरे लड़कन के मुँह तर एक्कौ अमरूद नाई गए। अये, ये तीन का तीन देवरान जेठान जवार भर, जवार भर में कहूँ छोड़ती नाई कि कहाँ चोरी डाका ना करे। बाकी आज हम तोहरे तीन जनी का ना छोड़बे, ना छोड़बे। आज केउ जनी, केउ जनी बच के जाए नाई सकती भाई। रसरा ला बाटी, पकड़ के यही पेड़ में दिया भाई बानी। अया केउ ना आवे ना जाए। अइहे सियार बड़ाइला, नोची, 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 तहरे तीन जनी का चोरी जौन करत ही ना, कुल मजा निकाल ली है। अरे, जाओ काकी तू, अब खानी पियनी चीज कहिया, यह मेर का नाई कहा जाता है काकी, कौन हम मुड़ा तो बान्हित नाई दी, मतलब खाबे तो, पेटवे तो खाबे। मने तहार पेट हुआ इंडिया का गेट हुआ जौन भरत नाई है, हाँ? तहार इंडिया गेट भरत नाई है, और जौन सबके पेट बा तौन अपने पेटे ते खाए ना। तू ही जब कुल तूरी लई जाबू अमरुतवा, त हमरे लड़के बच्चे का करिहैं घर परिवार? ए अम्मा, नाराज ना हुआ, अपन नादान पतोह जानी के माफ कर दे अम्मा, बाकी तुहे निराश ना करबे हम। ये अमरुतवा के बदले हम तुमका कुछ ना कुछ देब जरूर। काव दियाबू तू, काव दिया लायक बाटू, आ? हमेशा मांगता बीतत है यहाँ वहाँ चोरी चपाटी करत, आ कि तो मांग मांग के खात, तो काव दियाबू? आज तक केहू का कोनो चीज दुहू है? अरे काकी, ऐसे ना कहा, तो कहियो अंदाजू हमका, कहियो अंदाजू, हाँ? ये अमरुतवा खातिर ना हम बहुत बढ़िया, बहुत बढ़िया चीज रखे, काजू, बादाम, पिस्ता, मेवा, मटेरियल भरा, वही मा करी है। बहुत ताकती चीज है काकी, हम लाई थी, रुक जाओ 1 मिनट मा। हाँ। लिया हो काकी, सारे अमरूद के बदले हम अपने घर का सारा गझिया ले आन है, सब मा मेवा मेवा भरा है, अपने बुढ़िया के चोरी चुप्पे ले आन है। अरे बहिनी, बहुत नीक किहो। मेवा मेवा ले आयो। लाई जा, लाई जा, कल अमरूद तोरी ले। अच्छा, तोरा गझिया हो, सारा गझिया हमें दई जा।